हवा के झोंका से लड़त ही, पाती से लड़त, खरे पतवारे से लड़ जाए। हमका तो जौन गरियावत ही, गरियबे करत ही, बाप महतारी हमरे आजा दादा पुरखन का सबका था। हमका का, वो गए रही भागवत सुने, पंडिते के ना छोड़ी, महंथे के ना छोड़ी, तो हमका छोड़ी हवा का। हवा ये है कि पंडितवा गावत रहन गाना, और जैसे पंडितवा गाना गावत रहन, तो उनके जौन बजवैया रहे, वो मारे ढपल, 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 ढोल मंजीरा पेले शुरू कर। और जो बाजा बाज, पंडित आइ गए अपने हुसुन में, पंडित जैसे सुर भरे, राग भरे, तैसे बूढ़ा मजे मजे रोब शुरू कर दी। अब मने पब्लिक बैठी रहे, मारे पब्लिक एकदम पह बोलत रही ही। अब पब्लिकिया जैसे खूब ताली, ऐसे ऐसे ताली बजाओ, हरे राम, हरे राम, हरे राम, हरे कृष्णा, ऐसे करे लागे। तैसे बूढ़ा खूब जोर जोर फुफकार बहा रहा है, खूब रोवे। और जैसे नदी नार एकदम पूरा बहात रही, पंडितवा देखत रहन, पंडितवा के लागे कि बूढ़ा का बड़ा मजा आवत है, पंडितवा और पूरा भरे। तो पंडित जब देखे बूढ़ा एकदम चुपावे लगे, तो पंडित देखे तो कहे, "माई, बहुत मजा आवत है, तो कौनो बात नहीं, भागवत के कथा ऐसे होबे करत है, और तू इतना रोवा ना, काहे के रोती है?" बूढ़ा हमारे कहीं भैया भागवत कथा जाए भाड़ में, हमका कुछ समझी नहीं आवत। तो पंडित कहे, "माई, फिर रोवत काहे के बारे बात?" तो बूढ़ा कहती है, "भैया, हमरे एक ठो रहन पड़वा।" तो पंडित कहे, "अरे माई, पड़वा तो सबके रहत है, तो पड़वा रहन तो फिर काहे बरे रोवत यहाँ?" तो कहे, "हमारे एक दिन पड़वा रहन, उ गवा मर।" तो कहे, "वाह।" पंडित कहे, "वाह भाई, बड़े दुख के बात यह है, पड़वा मर गा है।" तो भाई, माई, अब आई है, चला ठीक है, सुख दुख सबके ऊपर परत है, तोहरे ऊपर परत, तू चला झेल लिया। पंडित कहे, "सुख दुख सबके ऊपर परत है, माई, परेशान जिन हुआ, पड़वा हुआ, भैंस हुआ, कौनो बात नहीं ना, जे आवा है सबका जाए के परे, शरीर नश्वर है, यही के कौनो बात नहीं।" बूढ़ा कहीं, "भैया, उहो कौनो बात नहीं ना, आज उ तो जौन मर गा, उ पड़वा रहन, मर गा, मर गा। जैसे तू भैया अललात है, वैसे हमरे एक ठो पड़वा रहन है, उहो सारा दिन अललान है, संझवा को मर गा है। ऐसे पड़ौना सारा दिन अललान है, संझवा को मर गा है। तो भैया, हम यह सोचत ही का जनी तुहू ना मर जा।" तो बूढ़ा यस कर दसना रहे, पंडित कहे, "माई, माफ करा, तुहे है तो तू आए के देखत यह, सुनत यह, भागवत कथा सुनत यह, कि केहू मरे के, तू कहाँ का बात, कहाँ का लेके जा।" यस बूढ़ा बाटी, बूढ़ा बड़ी खरकटिन है, बूढ़ा के बात से केहू पार ना पाए। आजकल जौन बाटी, आजकल के बुढ़िया बाटी बहुत खरकटिन है, इनके सबके कोनो बात बता नहीं। आए, देखा तो बूढ़ा बूढ़ा है, आजकल तो भाई सास तो एकदम चंट भई नहीं है। आ हमारे सबके गति है, जैसे हो तैसे।